का करी भइया, सोचित है एक ठो मोटरसाइकिल लइ ली, लेकिन जनते हो नवा ले भरे तो हमार औकात है नहीं, तो सोचित है एक ठो कबाड़ सबाड़ कौनो लइ ली 4-6 हजार के। गाँव में देखो, चोंगई पेलई के साथ जब मोटरसाइकिल लिहा घूमत हैं, ना हो तो हमहूँ लइ ली। कितना बेइज्जती होत है इस साइकिल से, जहाँ जाओ जहाँ सब लोग देखत है, हंसत है हमरे ऊपर। तो सोचित है ना हो तो एक ठो मोटरसाइकिल लइ ली। कि नैहर से जब ससुरा गइलू, नैहर से जब ससुरा गइलू, कई बज दिया बुतैलू, भतार संग का का कैलू, भतार संग का का कैलू। कई बज दिया बुतैलू, भतार संग का का कैलू। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ गया मंगरू कबाड़ी वाला। मंगरू कबाड़ी वाला, जूता बेच लीजिए, चप्पल बेच लीजिए, घर और संपत्ति बेच लीजिए। आ गया, आ गया। गांव में आई के अभी कोई मिला ना कबाड़ वबाड़ बेचे खरती। आ गया आपके गांव में मंगरू कबाड़ी वाला। लड़िया बेच लीजिए, ट्रैक्टर बेच लीजिए, ट्राली बेच लीजिए, जो हो आपके घर में वो बेच लीजिए, काहे कि आ गया है मंगरू कबाड़ी वाला आपके गांव और मोहल्ले में। ए भइया कबाड़ी वाले, रुको भइया, आइत है। का बात है भइया? का खरीदत हो भइया? अरे भइया, कबाड़ खरीदी थन। कबाड़? लोहा, टीना, प्लास्टिक, हर एक चीज खरीद ली थन। जौन तोहरे पास घर में हो, सब कुछ खरीद ली थन। सब चीज खरीदत हो भइया? हाँ, सब चीज खरीदे थन। कहा कि हमार नाम है मंगरू कबाड़ी वाले। आ ई सब का हो भइया बांधे आप? ई ना यार, तो मंगरू कबाड़ी वाले का स्टाइल होए। अच्छा। हाँ। तो मने सब चीज खरीद लेत हो? सब चीज खरीद ली थन भइया। भइया, वहाँ खरीद लेत हो? वहाँ का भइया? कनवा रहा तो बताई कि तो सब सुन ले हैं, ज्यादा लोग। अरे, कौनो दिक्कत ना है, हम ना डराई थन चाहे। कबाड़ी वाले तो बहुत तेज बोल गए और हम समझ ना पाए ना का का खरीदे, तो फिर से बताओ हम। अरे भइया, देखा ना है, लोहा, टीना, प्लास्टिक, तांबा, ईटा, पत्थर, सोना, चांदी, जौन चीज तोहरे हुए, हम सब खरीद डाली। ईटा उटा खरीद लेत हो सब? सब खरीद ली थन भइया। पत्थरो खरीद लेत हो? हाँ, हाँ, खरीद ली। अरे यार, तो पत्थर तो बहुत है यार। ना, तो ओइमे पत्थर ना है, दोसर पत्थर जौन आवत ना है, जैसे टाइल वाइल बनत है। अच्छा। हाँ, यका कुल सब खरीद ली थन, मंगरू कबाड़े वाले होई ना, सब चीज खरीद ली थन। अच्छा भइया। हाँ, तुम्हें बेचे का है, ई बताओ। अरे बेचे तो रहा यार, तू बता रहा ईटा पत्थर खरीद, तो सोचे ना भाई बेच दे। तो वो तोरे होबे ना करी तो बेची हो का? अरे यार, है कस के ना, पुलिया सरकारी बनत है, जनते हो। तो वहाँ टाइल पाइल कहाँ लागत है? अरे यार, टाइल आया, सोचो, तू कह रहा ईटा पत्थर, तो हम सोचन ना कि पुलिया उलिया बनत है सरकारी चीज में, जनते हो। अच्छा, अच्छा। तो वका गोलिया लिहन ना चुरा चुरा के, तो सोचन ना। का बेचे के भइया तुम्हें? भइया, बेचे के तो रहा बहुत कीमती सामान। बताइयो। कनवा लाओ तो बताई दी। बताओ। मेहरारू बेचे के रहा। अरे सरवा, मेहरारू बेचत हो? खरीद ले भइया, कौनो दिक्कत ना है, हम खरीद लेबे। तो सारे कबाड़ी वाले हरामी होते हो। अच्छा। जब कहीं ईटा पत्थर खरीदे तो नाहीं खरीदे, मेहरारू के बात आवा तो तैयार होइ गयो खरीदे। अरे तो मेहरारू के का बेकार लागे थी, सबे खरीद ली भइया, हम कबाड़ी वाले। बिहाव नहीं भा तो मेहरारू कहाँ हमरे पास? बक, अरे नहीं कहीं यहाँ बकचोदी करे आए हैं, जौन काम हो वो बताओ, नहीं तो हम अपन रास्ता निहारी जाई हम। नहीं यार, कबाड़ी। ये सरवा, ते आज हमार पूरा बहनी खराब कर दिया, मूड बेकार कर दिया। गाँव में यहाँ जाते हैं तो पब्लिक तमाम कबाड़ खरीद जाते हैं, तोहरे जाति आज कुछ ना कर पाए, जा घरे निकल। जा भइया, कबाड़ी वाले, हमार अगर सराय लागे तो ही कबाड़ी आज मिली ना गाँव। अब्बे उठाए पटके लागो, कहो चले जाओ तो चुपचाप घरे अपने। जाओ, भाग गया, जाइए हम अपने घरे। आ गया आपके गांव और मोहल्ले में मंगरू कबाड़ी वाला, कबाड़ बेच लीजिए आप लोग, कबाड़। आ गया आपके गांव और मोहल्ले में मंगरू कबाड़ी वाला, लोहा टीना, ईटा पत्थर, सोना चांदी, घर संपत्ति सब बेच डालिए। आ गया मंगरू कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, आ गया कबाड़ी वाला, लोहा टीना बेच डालिए। लागत है कबाड़ी वाला आवे, चली देखी का खरीदत उरीदत है। कबाड़ी वाले भइया, का खरीद? अरे सरवा, ई तो पगलाई गा का हो? अरे भइया, देखात ना बा, अगवा कूद पड़े। अब्बे तो हमहू कहीं तू साफ कर देता। अरे तो हम पूछे आ रहन का। का रे, अब्बे तो मर जाते। तुम्हें बेचे उचे क है कुछ? हम कबाड़ी वाले हैं। बेचे क है, बेचे क है। का बेचे क है? मोटरसाइकिल। सही भाई बतावत हो? हाँ यार, मोटरसाइकिल बेचे क है। अबही एक मिला रहा रस्तवा में, यहाँ ओका मार वार के आयन है। अरे हम्मे मरबो तो तोहार पकड़ मउरवा ऐंठ देबे। मोटरसाइकिल लेक हो तो बताओ। हाँ, लेक है भइया, लेक है यार, वहाँ तो चलो देखाई मोटरसाइकिल, आओ, चलो देखाई। साइकिल खड़ियाई दी भइया। हाँ, खड़ियाई दो। चोर वोर तो ना है गँवा में यहाँ? नहीं। चलो भाई, चलो भइया, अपन मोटरसाइकिलिया देखाई दो। ये सरवा ते मान का करत है? चल दूर हो, दूर हो, दूर हो। कि का बेचत हो? उ बेचित ना है, हम खरीदित है। चल निकल यहाँ से। का खरीदत है, बताइए। अरे जा, नहीं तो मार जाई है, कबाड़ी वाला सनकी दिमाग के। पहले मोटरसाइकिल खरीद। चलो भैया, तू अपन मोटरसाइकिल दिखावा। हाँ, तो भैया मोटरसाइकिलिया यहाँ होई, देख लियो। ई मोटरसाइकिल होय? अरे भैया, ई तो एकदम कबाड़ है भैया, देखो यार, लसरी वसरी बांधा है, सब टूटा फूटा है। अरे बाप, यह सब देखो, ई सब उजरा है भैया। अरे भैया, एका ना देखो, स्टार्टिंग एका पहले देखो, एका की कमा हुआ था स्टार्ट। सही भैया? हाँ। लेकिन है कबाड़ भैया, हम एके पैसा वैसा ज्यादा ना दे पाएबे। तब कई रुपया देहो भैया, बताओ। तू कई रुपया मांगत हो, सामान तहार में भैया, कई रुपया लिहो? एकै दे दो, 30,000 दे दो। बाप, ई भैया हेलीकॉप्टर होय, ई मोटरसाइकिल कबाड़ हो, तू तो हेलीकॉप्टर के दाम बता दियो। पहले नवा कीमत एके देखो कितना है नवा। नवा ना, एके देखो ना, कागज होई ना कुछ होई, एकदम कबाड़ है, सड़ई मोटरसाइकिल ही होके तू 30,000 बताओ तो 3,000 रुपया लायक ई मोटरसाइकिल ही, अगर देख हो तो देओ। अरे सरवा, 3,000? हाँ भैया, देख ला। 30,000 के 3,000? हाँ, वही। हट सारे। देख, देखाई तो स्टार्ट करके देख। अरे यार, नीक से देख तो लिए देता। अरे स्टार्ट करके दिखाओ। हाँ, स्टार्ट कर। यह बतावत है, यह किक मा स्टार्ट होय, हमें तो चूतिया बना देता। करा, करा, देखी, करा, करा, देखी हम। स्टार्ट करा। रे सरवा, अबे तो हम चूतिया बन जाते। सरवा लागत है अडाप्टर भाई निकाल दिए कहा। अरे, ई का हो भैया? निकाल दिए लागत है तै। दिमाग बहुत लगावत है कबाड़ खरीदे वाला का। अरे बाप। का करा था भैया, स्टार्ट करा। काव कह दिया यार तै? रहाई दा तू, रहाई दा, ई काम खरीदबे ना करबे। भोसड़ी वाला, अबे हमें टोपी पहनाई देत, हम तो ऐसे बर्बाद हो जाती। अच्छा, तब बताओ, कै रुपया दिया भैया? भैया, 3,000 बताए, उससे ज्यादा ना देबे, कहा कि देख ला ना, स्टार्ट होत है और एक इंजन पिंजन सब अलगे जात है, एडगार्ड मेडगार्ड कुछ है ना, शीशा उशा है ना, ई ठक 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 बोलत ही सब। हम एका 3,000 से ज्यादा ना देब भैया। 3,000? 3,000 के तो यार ओके दुइयो पहिया है यार। तो रुक जा कबाड़ी वाला, एक बार और देख ली स्टार्ट होते। रुका भैया, अब की बताए दी था, स्टार्ट भवा तो स्टार्ट भवा, नहीं तो हमरो नाम है मंगरू कबाड़ी वाला। हम ओका जिंदगी में यहाँ ना खरीद पाए, हम कोई के तेल लगाए काम ना करी थन भैया। हाँ तो ठीक है, एक बार देख। हाँ, चेक करा, नहीं तो हम जाता है। ठीक है, ठीक है, एक बार और देख ली। हाँ, देखा। करा। लागत है सरवा अडाप्टर तू ही निकाले रहे। आप बताओ भैया मोटरसाइकिल के दाम। हाँ तो भैया बताओ, अब कै रुपया दे, एक किक मा स्टार्ट होइगा यार। हाँ, स्टार्ट तो होइगा भैया। हाँ तो बताओ। अरे 10 रुपया, तू आपन आदमी है, 10 रुपया ज्यादा ले लिहा। अरे सरवा, 10 रुपया तो आजकल चाय पी लेत हैं, 10 रुपया माने का है? हाँ तो भैया 10 रुपया ले ला, उतना बहुत है। हम रहम कइ दिए तोरे ऊपर जौन 10 रुपया बढ़ाए दिया है। नहीं, 3,000 से 1 रुपया के ज्यादा कीमत ना है। 10 रुपया ना है? हाँ। और बढ़ावा कुछ। तू ही बताई दा कितना लेबा। 5,000। ना भैया, हम ना ले पेबे, हम जाइत है। हाँ तो चला, चाय वाय पिए खत्ती 50 रुपया दे दा। चला ठीक है, यही बात पे डन, 50 रुपया दी तो पहले हटा, हम चेक करी कि स्टार्ट होत है कि ना। हाँ, देख ले। देख लिया, कुछ खराबी ना होए, एके बाद में कह देना लेब। बस, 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 फूका ना, फूका। हैं। तो चलते ना बा यार। चर चर बोलत बा। चर चर बोलत बा। खराब कह देते, कहीं कह दिया ना लेबे, हैं? तो भैया ला पैसा और का गाड़ी ले जाओ। कितना भैया? 3,000 तो बताया है ना। 3,000 हो? हाँ। चाय पिए के दे रहा 50 रुपया, अच्छा, वहाँ दे दो। देखा भैया, नगद तो है ना, ला गूगल पे कइ दी। कइ दा, गूगल पे कइ दा। लावा स्कैनरवा। 3,050। आइगा भैया। ठीक है, ठीक। ठीक है? जाओ भैया। Thank भैया, मोटरसाइकिल पा गई। ठीक है भैया, जाई था। अरे भैया, बात पूछ जाई। कुछ जाई, कुछ जाई। या देखा, बंद हो गई। चला, वैसे ढकेल लेता हूँ। अरे बाप, अरे बाप, अब्बे तो गिर जाते यार। रुका, इधर ले चले। अब यहीं पर खड़ियाए देत हैं। अब यही गाँव में यहाँ हेरित हन, कोई के यहाँ बेच दिया का। चलत हई अपन साइकिल लेके। कोई तो बहनों समझाए नहीं रे। अरे। पता ना का करत हस? अरे लड़कवा खातिर लैली बजाज। छोड़े का, अरे। अरे लड़कवा खातिर लैली। लड़कवा खातिर पैसा लागत है, फ्री में ना मिलत है, छोड़। अब फ्री में पैसा ना आई है। फ्री में मिलत है। सरवा फ्री में यहाँ हेरत है, 10 रुपए के सामान है लड़कन के, फ्री में यहाँ हेरत है। फिर ते छुए रे। यका लगवाई दे घरा में यहाँ। ई पथरवा का करबो तू? ये इतना बड़ा कहाँ लगोई है? एकर कीमत जाना था, 350 रुपया है, चल निकाल। नाहीं, पैसा दे तो वैसे ही। तो फ्री में हर चीज मिलत है, चल निकल। दोबारा दिखाए ना इधर से। अरे बड़े चोर गाँव में यहाँ है भैया, हमें बच के रहा के पड़ी। चली तो कबाड़ी वाला, मंगरू कबाड़ी वाला आ गया आपके गाँव और मोहल्ले में। कबाड़ बेच लीजिए, कबाड़ बेच लीजिए। मंगरू कबाड़ी वाला आ गया आपके गाँव में, लोहा टीना प्लास्टिक बेच लीजिए। मंगरू कबाड़ी वाला, कबाड़ी वाला, कबाड़ी वाला। कोनो कबाड़ी बेचत है। चली देखी, हमें मोटरसाइकिल की जरूरत रहा, चली देखी कि आने की मिलिन जाए। ए भैया, कबाड़ी वाले, ओ भैया। के हो भैया? अरे हमहिन होई, घमा में से तनिक आई जाओ इसी धुपा छाँव में यहाँ। ठीक है भैया। कुछ सामान खरीदे के रहा हुए तो दिहा जाओ हमें। ठीक है भैया, आई था। हाँ, खड़िया दे साइकिलिया वही वरिया कहूँ। हाँ, ई ठो खड़िया दी था भैया। हाँ, वही ठो खड़ियाई देव। एकरे अड़वा खड़ियाई दी भैया। हाँ, खड़ियाई देव। बहुत दिन से हेरत रहन, कौनो कबाड़ी वाला मिलत नाहीं रहा, तो मिल गई आज हमें। ए भैया, देखा, इज्जत से नमवा लिहा, हमार मंगरू कबाड़ी वाला नाम है, जानत ना है तू अभी हमका। अच्छा, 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 मंगरू तुहिन हो? हाँ। अरे, तहार नाम तो बहुत दिन से सुने थे, देश विदेश तक तहार चर्चा है। बहुत दूर दूर तक चर्चा है भैया। हाँ, नाम बहुत सुने हैं यूट्यूब पे यहाँ तहार हम। हाँ भैया, वो तोहरे गाँव चोर बहुत है भैया, दुई चोर हमें परेशान करके बहाई दीन। अच्छा, वो मैकू लल्ला तो नहीं मिल गया रहा? हाँ, हाँ भैया, करिया करिया टी शर्ट पहिरे रहा। हाँ, हाँ, अरे बहुत चोर है भैया। तो यार पहिले बताई देता तो ठीक रहा, हमार सामानो चोरा लिहा जाता। अरे लेकिन तहार तो सामानो चोरा, हमार नेबुइया उबुइया के लिए सब तूर लइगा है पूरा। या नेबुइया भैया? सब तूर लइगा चोराए के यार। अरे सही कहा तो भैया, ओकर ओसे ध्यान रखा करो, बहुत चोर है भैया। हाँ, तो भैया बैठो भैया, बैठो। अरे भैया, तू हमका बहुत ख्याल रखा था, कम से कम कबाड़ी वाले के यहाँ कोई बैठे तो कहा। हाँ, तो बतावा भैया। तो भैया, वही हम सोचन रहा कि कोनो 2-4 हजार रुपया के, 1000-2 हजार रुपया कोनो पुरान मोटरसाइकिल मिल जात, तो हमार कमवा होइ जात। मोटरसाइकिल तो रहा, लेकिन कमवा का है, वो बहुत कबाड़ है, वो तोहरे लायक है ही ना है, चले लायक ना है। अरे जानत ना है भैया, सगर दिन यार बाहर हम दहिला पकड़ खेलत रहन। अच्छा। तो एक ठो काम मिल गया रहा। अरे यहाँ कुल काम है, पान, बीड़ी, सिगरेट, यहाँ कुल सेलमैनी काम है। तो दुकनिया वाला कहिस रहा कि भैया तोहरे मोटरसाइकिल होई, तब भाई तोहे नौकरी पर रखबे। अरे तो भैया, वो दे लायक मोटरसाइकिलिया ना है तुम्हें, अब तहार मना जो। अरे चलो, 2-4 दिन चली, ओकरे बाद में जब ओके बिक्रिया होए लागी तो अपने कहूँ से ई हेर हार के चलो देखाओ हमें, अगर समझ में आई तो जुड़ते नगद पैसा तोहे देबे, 1000-2 हजार। तो ये रुका रहा, जाई मोटरसाइकिलिया ले आई हम। हाँ, जा ले आओ भैया, जा ले आओ, हमें ये दिखाई दो। हाँ। ठीक है भैया, जाई थे मोटरसाइकिल। हाँ, हाँ, जाओ ले आओ, जाओ। ले भैया, मोटरसाइकिलिया ले आए ना, आओ देख लो। अच्छा, यहाँ हो भैया? हाँ भैया। हाँ, तो हमें दिखाई दो, चलो, वो चलो देख ली। देख लो भैया मोटरसाइकिलिया। यहाँ हुए? हाँ, यहाँ हुए। हाँ, तो ये पूरा तो हायाबुसा बनाई दिहो तू एका एकदम से। हाँ, बताए है ना कि तू खरीदे लायक ना है, लेकिन अब तू ना है। अरे, यहाँ का मोटरसाइकिलिया लेके चौराहा पहुँच जाबे, हाँ भैया। तो कम से कम 20-40 जने एका देखे वाले जुट जइहैं। हमें दे दो भैया, ये पसंद आई गए हमें। पसंद आई गए? हाँ, एक काम करो, एक दाम दुकान हमें बताओ तू, अब फट दे हम रुपया दी, और जुड़ते झट दे कर लेके चली आपन, हम काल से जौन है नौकरी शुरू करी। अच्छा। हाँ। नहीं भैया, अब आपन आदमी हो, का ज्यादा बताई, 15,000 रुपया दे दा। 15,000? अरे हाँ भैया। अरे कौने कीमत पे के 15,000? अरे भैया, तू तो हमार कबाड़वे गिराई दिया यार। अरे देखा मंगरू भैया, सोझाई लो आपन कुल दुनिया के ताम झाम लादे हो तू। अरे, ये कुल का भरे हो, ये कुल टिटहरी पिपहरी? अरे भैया, का करी भैया, लड़के लावत हैं, बेचत हैं ना, 2-4 रुपया खरतीन। अच्छा, ये कुल बड़ा कुल सामान, टिटहरी पिपहरी, ये सब कहाँ से लादे हो यहाँ का? हाँ भैया, तो ये मोटरसाइकिलिया देखा, बतावा। हाँ, तो भैया, एके हम ज्यादा से ज्यादा 1750 रुपया देबे हम। अरे बाप, 1750 भैया, 14,000 के तो हम खरीदे हन, तुम्हें 15 बताएन कि हमहू के थोड़े फायदा हो जाए, तोहरो काम हो जाए। अरे तब भैया, हम अपने औकातिया से ले लेबे, अगर हमारा इतना औकात होत तो हम एजेंसी से ना बंधाए लाइत। अरे भैया, तब ना हो पाई 1750 में भैया। अरे देखो भैया, तो मंगरू भैया, दे दे हमें कोनो में निबरिहो आदमी के, तो बताओ कितना दे दी? अब भैया, 14,000 के खरीदे रहे, 14.5 कह दो, 500 रुपया हम कम कइ दिहन भैया। अच्छा चलो, 3,000 ले लो और का। नाही भैया, रहा दो। अरे तब कतरा दे दी भैया, तो चलो 4,000 ले लो और का। ना भैया, अब लास्ट दाम बताए थे, 14,000 के खरीदे हैं, 14,000, आपन आदमी हो तो 14,000 के दे दे, 1 रुपया हमारा फायदा ना ली थे भैया। 14,000? हाँ भैया। अच्छा तो चलो लास्ट दाम हम बताई थे, 10,000 रुपया तुम्हें देबे। ना भैया, ना हो पाई। 10,000 के दे दे भैया, अब ज्यादा चिरौरी ना करवाओ, कहा अच्छा, तो चलो भैया, घाटे सही थे, लेकिन चलो 12,000 रुपया डन करो भैया, ना तहार बात ना हमार बात, हमहू गरीबे आदमी हैं भैया। चलो ठीक है भैया, हम 12,000 रुपये रखे रहन। हाँ। तो वहाँ से 50 रुपया हमें वापस कर दियो, रास्ता में वहाँ कुछ चाह पानी पी लेबे। ठीक है भैया, ठीक, लाओ। ठीक है भैया, और तो भैया अब देर ना करो, हमहू देर होत है, बहुत घाम होइगा है, लाओ चली हमहू। तो ला भैया, हम नगद रखे ना है, स्कैनरवा दियो, वही पे लाओ डाई दी हम। अच्छा, स्कैनरवा खट दे के चक्कर में यहाँ पूरा रुपया। कई रुपया कहन ना भैया? 12,000। हाँ, 12,000। ये लो भैया स्कैनरवा। स्कैनरवा। हाँ, स्कैन हो गया। 11,950। अरे भैया, ये 50 रुपया कैसे भैया? अरे भैया, रास्ता में कुछ चाह पानी पिए के, हाँ। अरे कुछ सुबह से भूखे रहन भैया। अरे भैया, 12,000 मार दियो, का हम अलगे भेजे के, 50 रुपया तू नगद ले ला। चलो ठीक है भैया। हाँ, मार दो। 12,000 डन। कौने नाम से आवा रहा भैया? नाम आवा है मंगरू कबाड़ी वाला। अच्छा भैया, तब ठीक है। हाँ, पहुँच गया भैया रुपया, अपने में देख लो। रुको भैया। हाँ भैया, भैया पहुँच गया। तब लाओ, मैं दे दे भैया 50 रुपया, एको रुपया जेबिया में रहा नहीं। या ले भैया, ले जाओ। ठीक है भैया, चलो मिलेगा चाह पानी पिए भरे। ठीक है भैया, तो हम हो जाए थन। हम मोटरसाइकिलिया जौन है लाओ। हाँ, या ले चबिया ले ले भैया। चबिया दे दो हमें। हम हो चली थन। चली भैया, दोपहर होइगा, अभी खाना वाना ना खाए हैं। चली, आज तो फायदा होइगा, 9,000 रुपया कहीं है। कबाड़ी वाला। ए कबाड़ी वाले भैया। तो फिर मिल गए रे। अरे अभी यार। तो सुबेरे सुबेरे बिठोक दिए है, धंधा नाई भाज। अरे भैया यार, कबाड़ी वाले तो सुने ने गाना वाना गावत भैया, गाना गा के सुनाए दो यार कबाड़ी वाले भैया। अच्छा भैया, गाना सुनियो? हाँ भैया, तब भाई तो मिले ने तुम्हें। अच्छा, अरे ससुरारी में सार औ सढ़ुआइनिन के गाल, बड़ी भाग से मिलेला ये भैया, बड़ी भाग से मिलेला। यह गाना भैया तोहे जानत हो? अरे भैया, जो हमें नीक लाग जो सुनाई दिहन। मने यह गाना तो सीखे रहा। ठीक है भैया, तो चली थन। ए कबाड़ी वाले भैया, एक ठो शायरी कही तो ओका सुन लो। अरे भैया, आज भूख लाग है, बहुत तेज घाम निकल आवा, अभी खाए वाए ना है, तोरे चक्कर में यहाँ जान लो बहुत। अरे सुन लो भैया कबाड़ी वाले। अच्छा सुनाओ, जल्दी सुनाओ। देना है दिल दान में। अच्छा। देना है दिल दान में। क्या, है क्या? कोई लड़की आपके ध्यान में? सारे नहीं क्या हरदम गुंडई करत रहत है, भाग जाइए, निकल। टाइम वेस्ट करत है खाली। चली भैया, बहुत भूख लाग है आज, मजा आएगा, धंधा बहुत बढ़िया होएगा। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले। तो दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा आप सभी को? आज काफी धूप होने के कारण काफी मेहनत लगा है, 1 बजने वाले हैं और हम लोग हाँ दोस्तों, देख सकते हैं आप लोग, हम कितना पसीना पसीना हम लोग हो गए हैं। वीडियो में बहुत मेहनत करते हैं भाई। आप लोग प्लीज चैनल पर अगर नए हैं तो सब्सक्राइब जरूर कर लो भाई। कर दो भाई, बहुत मेहनत कर रहे हैं। और हमारे वीडियो को लाइक करें। और कुछ बोलोगे भैया? और चैनल को ज़्यादा से ज़्यादा लोगों के पास में शेयर करें, वीडियो को शेयर करें, ताकि हम लोगों को थोड़ा मोटिवेशन मिल सके भाई। तो वीडियो में बने रहने के लिए धन्यवाद। मिलते हैं फिर नए वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।